पंखा अबे जौन लाए रहे। ओनन दूनो खराब होइ गए बाटे। और अब की लाया ना, एक ही लेडीज और एक ही जेंट्स। बेच दिन। ससुर के नाती तोहरे भरोसे रहे सारे। क्यों? तू तो यार ऐसा बात करता जैसे हमारे इनका सेटिंग हो, फ्री में साड़ी देती। साले नहीं तो कैसे सेटिंग? पकड़ ले भैया, पकड़ ले नेट, पकड़ यार। हेलो गूगल, दोस्त की गर्लफ्रेंड कैसे छुड़ाएं और उसको हम कैसे पटाएं? का भैया? का होता है? कुछ ना, तनिक सीखत रहे ना यार। तो ये गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड वाला का, मतलब गर्लफ्रेंड पटाने वाला का बात होता है? अरे, हमके जैसे सब मंगावत ही ना, वह हमहू सीखी देखी मंगाए पाएत कि ना। मतलब गर्लफ्रेंड मांगोगे? अरे यार, कैसे पटाई जाए, ओका सीखत रहे। तो मतलब कि तोहार दोस्त के है और हमरे अलावा? तू आ दोस्त और हाँ जानत दोस्त? और सबके दोस्त के पास गर्लफ्रेंड है? का जानी, हम ना जानित। जाना तू आ, हमरे पास गर्लफ्रेंड है ना? हाँ, तोरे पास तो है यार। तो एके मतलब तू हमारे गर्लफ्रेंड पटा के जुगाड़ हेरता है मन तू? तो हाँ ना हेरता यार, तो हाँ कहाँ हेरता है हम? तो फिर? हम अपना पटावे के हेरता है यार। हाँ, गर्लफ्रेंड का बोले? गर्लफ्रेंड के का, दोस्त के गर्लफ्रेंड पटावे जुगाड़ बतावा ना। नहीं यार, अपना हम कहे, हम कैसे पटाएं? हाँ, तो हमारे गर्लफ्रेंड तो पटाउबे। No, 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 no. गलती हो गई यार। का गलती हुई है? का गलती हुई है? कहा तो गलती हुई, का मारता है इतना चमा, तू दोस्त यार। यार, क्या समझे कि नहीं, दोस्त वोस्त कुछ नहीं। गद्दारी करता है यार दोस्त के साथ। कौन गद्दारी करता है? पहले बताओ, कौन बहस नहीं करता है? कुछ ना बाबू, ऐसे तनी के। ताव का बा? हमारे गर्लफ्रेंड पटावता है। करे? नाही बाबू, कहाँ हमसे के पटत ही? ससुर के नाती कमाए धमाए के एको पैसा नाही। और साले जहाँ मन का उठा टांगते पाले रहता तू साले। कहाँ हम इनके दोस्त, हम दो जने दोस्त हैं कहाँ? दोस्त वोस्त कुछ नहीं। अरे का अन्ना सही कहता है? बताओ, हमार बियाह होए वाला सेट आएगा, तो उनका पटावे चक्कर में आए। उनका ना पटावे चक्कर में यार, हम सीखत रह जाते हैं। मोबाइल सर्च करता है यार काका, कहता है कि वही दोस्त के गर्लफ्रेंड कैसे पटावा जाए, बतावा। अरे साले, अरे तई दिमाग रखा, इतना बड़ा हो गया, बुढ़ा गया, बार झर गया साले। जब दिमाग के हो तो का करे, गूगल पे सर्च करे। बियाह होत हो ना। अच्छा, मतलब मोबाइल से बियाह करबे? नहीं, बियाह होत हो तो इस तरह बौराने न होते ने। वो जानते हैं। अच्छा। हम बोला ठीक है ना? नहीं, का करबे? अबे उनके गर्लफ्रेंड पटाओ था, कहता कम बोला। कहाँ पटाए इनके गर्लफ्रेंड, बताओ, कहाँ सबूत है? भाग जा रही है, भाग। निकल। असगुन आती। बड़ा रद्दी हो जाता इनका, समझाए ला काका। ठीक है बेटो, जा तू। डूब जा ले बात है। कहा सही? काव? गर्मी आई के बाद चला जा बाजार। बाजार का करे? वो पंखा ले आया दो ठे। पंखा अबे जौन लाए रहे। ओनन दूनो खराब होइ गए बाटेन। और अब की लाया ना, एक ही लेडीज और एक ही जेंट्स। पंखा कब से जेंट्स और लेडीज आवेला? देखा, एक ही हो गया उषा, एक ही हो गया बजाज। बजाज होइ गया लड़का, उषा होइ गई लड़की। महा पागल मेहरारू बाटू तू। चला ठीक है, जात ही लावे। पागल ना है तो समझदारी बात करी, तो हमरा हमेशा हमका पागल पागल ना कहा करा, ठीक बा? आ वैसन कह दे तू बजाज उषा के लइके ला आया जो नाटे, हम जेंट्स और लेडीज का बा बतावतिया है। बाबू का करत है? ये छोड़ावत ही। का साले कह रहे धो के धै दे, उसे धै दे, कर रहा है। लाओ, छोड़ा देते हम बस। हाँ, कहते ले बाबू? हाँ। कहते हमका पैसा दे दे 2000 रुपया, कपड़ा उपड़ा खरीदे के है, अब लगन आवत है ना, जूता कपड़ा उपड़ा बनवा लिए एक सेट। अरे ससुर के नाती, हम पैसा के मशीन भाई, कौन तोका पैसा दे दे? तो का दूसरे से जाए मांगे का? मतलब हर घड़ी तोका हम पैसा देत रही। कहाँ हर घड़ी? तब की खरीदे रहे, ये सब जगह तो पुरान हो गया, ये एक कपड़ा रोज रोज जाए हम पहन के। आ कहा तो जौन अगली लगन सिया रहे, उ सब कपड़ों का होई गवा? तो बाबू फाटे न पहनी थी तो। अरे तो कागजी तोका कपड़ा से मून देई हम? हम आपन खर्चा बर्चा देखी, तोका हर घंटा पैसे देत रही। बाबू मूने के ना कहत है, मून देबे तो हम निपुर गया, अपना एक सेट का खरीदे बस। देखा बेटवा, हम पैसा खो के गाड़ी ना, साफ बतावत ही, हरदम न दे पाऊ। रुपया पैसा नमक के चलावा जात है। हाँ बाबू, दे दे पैसा, अब हम कतौ घूमे न जाब, जानता है? तोहका साले जब बताओ तो एको पैसा कतौ कमाए धमाए जात है? जो हमरे भरोसे चुरत रहता तू। कहाँ जाई कमाए? अबे गेहूं कटते न, न चला जाए, क्यों गेहूं कटवाए? अच्छा, मतलब गेहूं माड़े, काटे माड़े रह जात होगा, और काम ना दुनिया में तोहका पड़ा है। अबे उमर समय होत बाबू, अबे कहाँ मैं उमर के भाई बाहर जाए कमाए। अच्छा, मतलब हम जाई बाहर अटक के मरी और जो ना दिहाड़ी मजदूरी करी। हम कहती बाबू, हाँ। जौन तू कहत रहा हा कि हुआं जाए क्या है बुआ किहाँ, तो? तू जा, चला जा, आज हम घरे रहब, कत्तो न जाब, घर रखाउब, घूमे न जाब कत्तो। अच्छा, तू घर रखाउब। अरे सारे, ई सोचते अपने दिमाग में कि चली चार पैसा कमाई खाई, और जो ना बाप का ओरा दे, कहा दिया घरे में बैठब हम। अरे चला जाब कमाए, 2-4-10 दिन बाद चला जाब, ठीक है जी, बात कहे ही। अच्छा, कहाँ गए यार? अरे कतो कहे ही बात, जाब कमाए, ठीक है। अब आज तू चला जा बुआ किहाँ, हम घर रखाउब। हम मान लिया बुआ किहाँ चला गए तो, और जो ना भैंस रवाई के मारी तो ठीक हो ना परे, बता देते ही। ना है बाबू, खवाओ पियो बढ़िया। हाँ, ओका समय समय से कोयर पाती डाल जाए, अहूँ ओथा हाड़ी में चूनी चोका रहा है। हाँ, हाँ, जा, बिंदास जाए बाबू, जा तू। ठीक है। हाँ, हम जाते चूनी देखा भाई, खाना वाना बना ले, बता देते ही हम। आ, हुआं खाए के ना उबे का? मान ले ना आई तो हम। चलो ठीक है। एक चीज हमका शंका होत है, ई साला कबो कहिस ना कि बाबू आज चला जा बुआ किहाँ, कबो ना कहिस, आज कौने मतलब से कहत है। हम यह दिमाग नहीं लगा पावत ही। एके मतलब दाल में काला है कुछ, तबे कहिस। चला, लौटत ही, जाबो न करब आज। इनका देखी त का करत है ने। No, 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 no. पड़िया बनी, भैंस कहाँ गए? ई हमरे मसबिरा समझ में नहीं आवत है। भैंस लइ जात त पड़ियो लइ जात, भैंस गए त कहाँ गए? अरे लौंडे, अई कहाँ चला गवा? माँ मूड़े खराब होत है अब, एकरे सारे के ऊपर विश्वास ना करे। कहाँ गए रे? No, no, no. आओ बाबू, लौट गया बहुत जल्दी। हाँ, बहुत जल्दी लौट गए ना, हम तोहरे भरोसे रहे, हमारा बेटा ना बहुत संतुष्ट है, बहुत काम धाम करे। तो पहले बताओ, भैंस का हुई? भैंस? हाँ। अरे बाबू, हित बांधी रही। अरे तो का हम घर में बैठा ही, तो का बैठा ही गाय यही खाती हम? अरे कोयर डाल जा, चूनी चोकर डाल जा खाए। कोई रोज डाले बाबू, हम सिर्फ दुई नंबर का रहे बस। भैंसिया का भी साफ साफ बता दे तू अब। हमका ना पता बाबू, यहीं तो रही। अरे जौन तू हमका भेजा है बुआ किहाँ ना, ई सब तोहार करामात याटे। No, no. बताओ का हो जाए? हमका ना पता। हमका नहीं पता है का गौना वाले का? बाबू ओका बेच दिन। ससुर के नाती तोहरे भरोसे रहे, सारे किवाड़ा ताला बेच डउबे ससुर के नाती तू। का हो गया रे पता? बाबू रहे थे ना। हाँ ना दे, तोहका सारे मारा फाड़िए के पास आ ले। जा भाग के भाग ले जा सारे। लौटवा ले बस महाराज लेकिन। भाग चुपे लग जाओ भाई, जा साले। अरे पागले की ससुर की नाती। कब राजनीति हम पकड़ लीन तो है। केहू है? प्रीति? हाँ? कहते है प्रीति तोहरे नाम है? हाँ, हमरे नाम बा। तोहरे की पार्सल आया है। अच्छा। ऑर्डर के रहू का? हाँ। का हो? तू का करे हमरे घरे आया? भैया, हम पार्सल वाले ही। हाँ। और ये बुक कह रहे ने, वो दे आए। अरे तो यार, तू कैसे हमरे मेहरारू दे आया? अरे यार, नहीं, ऑर्डर कह रही ना यार। हियाँ पता कैसे तू पाया है? अरे यार भैया, हम पार्सल वाले ही। हाँ। जब एका बुक करत ही, तो एड्रेसवा में डालत ही, तो वही एड्रेसवा से हम ढूंढ ढूंढ आई थे। मतलब तू इनका एड्रेस हेरत रहे, हाँ? अरे यार भैया, एड्रेस ना हेरत रहे। तब? हम पार्सल वाले ही। अरे पार्सल वाले हैं यार, तो का यार, आज तू हमरे दुआरे आ, अब एक दिन देखे रहे दूसरे दुआरे रहा यार। अरे तो यार भैया, हम कंपनी की तरफ से ही ना, जहाँ की ऑर्डर आता वहाँ लेके जाइत है। मतलब कंपनी वाले इनका में साड़ी भेजे हैं? ये बुक कह रही है, खरीदे यहाँ जान ला ऑनलाइन। तू का करे बुक करू इनसे? अरे हम इनसे ना बुक करे रहे, कंपनी वाले से बुक करे रहे। तो कहो कंपनी वाले के भेजे के रहने यार, तू का करे आया है? भैया हम पार्सल वाले ही, हमका जहाँ कंपनी भेजत हम वहीं जाइत है। यार भैया तू पार्सल हो, मार्शल हो, बोलेरो हो, ऐसे हमसे मतलब ना है ना, हमरे घरे का करे आया तू? हम कहते शांत रह, तनिक हमार बेइज्जती ना करावा। बेइज्जती तो तू हमार करावत यहाँ। पता नहीं कहाँ का लौंडा है, साला घरे आई गया है, बतावा। अरे यार भैया, हम कहाँ के ना भाई, हम कंपनी में काम करीत भैया। अरे तो कंपनी में काम करे है तो कंपनी में रह के रहन ना। अरे यार। हम कहते कंपनी वाले जहाँ भेजिए वहाँ जइहे, बुक करे, साड़ी बुक करे ही। हम कहते का करे बुक करू फिर? पहिने बिना बुक करे है। अरे तोरे पास साड़ी ना रही पहिने क्या? तू इनका पैसा दे जाए। पैसा? हाँ। कहो तोका कंपनी रखे है? हाँ, कंपनी रखे हम। हाँ, तो पैसा जाए कंपनी वाले से लेकर आकर पैसा दे। अरे यार भैया, समनवा तो हम दे आए ही, तो पैसो तू ही तो देबे जे समनवा ले। यार, अबे कहत रहा कंपनी वाले रखे हैं यार। अरे यार भैया, कैसे आदमी है यार तू? तू तो यार ऐसा बात करता जैसे हमारे इनका सेटिंग हो, फ्री में साड़ी देती। साले नहीं के कैसे सेटिंग के नाम नहीं लेते हैं? तू ऐसे कहता यार, पैसा दे हम जाई। कितना पैसा? चुमारे निकल, निकल यहाँ जल्दी हमरे घर से, निकल जल्दी। तू दे दे पैसा, तू तो ऑनलाइन करे यार। अब हम कहाँ दे पैसा दे वाले नहीं रहे ना, पैसा देबे ना करिए, ऐसन करा अपन सड़िए ले जा। हाँ, हमार साड़ी दे। अरे यार, तो कंपनी वाले दे, तू कहे ले जा। अरे यार, कंपनी में बुक के बाटी, लाए हम आई अपने उठा से। हाँ, तो मेहरारू हमार बुक करे रही ना, तू ले आ रहा, तोका कंपनी वाले रखे हो, पैसा देंगे, छोड़ साड़ी। यार, हमको कंपनी भरक पड़ गया यार, गरीब आदमी है भाई। अरे हाँ, भरे पड़ गए, मतलब सोचता है यहाँ से दे दे, ले चला जा अपने घरे। अरे यार भैया, दे दे यार। जा, हम कंपनी वाले किनसी बतवा देबे, जौना साड़ी ले ले यहाँ, जा तू। यार, कैसे आदमी है यार तू? चला, चला, घर में चला, जा निकला। यार भैया, यार नुकसान हो गया यार। चला जा ना, मूड़ लाल कई देब भाई। और दोबारा हमरे घर देखाए ना पड़े। तो उनका समझाए ले, ऑनलाइन ना करिए कोनो सामान। का समझाए ले, का समझाए ले यार? अच्छा, जाता ही। हाँ, निकला यहाँ से। इस तरह हम पहली बार आदमी देखा था। अरे तो फिर चला आया, लाइक कुछ दोबारा देख ले।